क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। ये जानेमन, तू कितनी सुंदर हुई तस्वीरिया में, हाँ, कितनी सुंदर हुई तस्वीरिया में, हाँ, और ओरिजिनल में तो का होबू, कयामत होबू एकदम, हाँ। अरे जे देखत होई तो ढहि जात होई, कल्लू भाई तो ऐसे ढहि गई, हाँ। रात दिन जौन है खाली तोहरे बारे में सोचित है, हाँ, कैसे तू हम्मे मिल जाओ यहाँ। अरे हमार जिंदगी जौन है एकदम जान लो सफल होइ जात। अरे बहुत गजब के हो तू, हाँ। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, खुदा की कसम, खुदा की कसम, जान दे देंगे हम, बहुत प्यार करते हैं तुमको सनम। ये भला ई कल्लू भैया का करत बा? ई भला केकर फोटो वोटो लिहे बाटे? देखी तो। हाँ, लाओ चुपके से देखी कल्लू भैया का करत है, कौन गुल खिलावत बा। केहू के फोटो लागत बा, कौनो लड़की हुए बिटिहनी, हाँ, वही के फोटो लिहे बाटे। कहाँ से पा है? हे, देखे में तो बहुत खूबसूरत लागत बा, हाँ। ला चुप्पे चुप्पे देखी तो कल्लू भैया का कहत है। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। अरे माय डार्लिंग, तुम बहुत सुंदर हो, हाँ, बहुत सुंदर हो, हाँ। ऐसा तो लड़की हम देखे नहीं अपने लाइफ में, हाँ, ऐसा लड़की तो देखे नहीं, हाँ। कल्लू जिंदगी में आ जातू ना, अरे तो जान लो कल्लू के जिंदगी जौन है एकदम ना खूबसूरत हो जाता, हाँ, खूबसूरत सफल हो जाता, हाँ। अच्छा, तो कल्लू भाऊ लागत है ना, कोनो जौन हीरोइन हीरोइन के फोटो पाए के बाटी ना, वही का अपन महबूबा समझ लिए बाटिन। अरे बपई रे ददई, या ये कल्लू भैया तू मुरके रह जाबो का, हाँ? का करे कल्लू भैया के उमरिया बीतत बाटे, हाँ? अबहीं तक मर्दवा तानी रड़ुए बाटी, हाँ? कोनो बिटहिनी फोटो पा लिए तो वह सीना चपकाए लिए, तो वह सीना चपकाए लिए। कल्लू भैया के जिंदगी एकदम बेचारे झंड हो गए। अच्छा लाओ तुमका मजा ले लिया, लाओ यहीं से चुपके से ना बिटहिनी बोली बोली, हाँ? तो लागी उन्ने की फटैया बोलत बा तो बतियाइए तो और मजा आई, हाँ? भाई बहन, अब देखो कैसे कल्लू भैया के मूर्ख बनाई था। तो लोग कहूँ जाओ ना, हाँ, कहूँ जाओ ना, अब देखो, हाँ, अब देखो, आज तमाशा खड़ा करी थे, हाँ। और जे हमरे चैनल के जे जे सब्सक्राइब ना किए हुए भैया लोग, हाँ, सब्सक्राइब जरूर कर लो, तब देख पैबो, हाँ, हम ढुनमुन के और नहीं कल्लू भैया के कारनामा तब देख पैबो, हाँ। अब देखो कल्लू भैया कौन हम गुल खिलाई थे उनके साथ, वो रहू का जाने कि ढुनमुनवा कौन ले रहा, हाँ, ढुनमुनवा का गेम हुआ, अब इनके हम गेम बजा देते हैं, अब बिटहिनी बोली, हाँ, बोली तब बोलने लगी फुटैया बोलत है, हाँ। लेकिन लागत बा हमार सपने सपने रह जाई। हाँ, ई तो तस्वीर हो ना, हाँ, ऐसे अगर हमें मिल जात तो का है, हाँ, लेकिन का कही, हाँ, हमें लागत सारे के जौन है जिंदगी भर हमें तस्वीरिये से काम बितावे पड़ी, खाली सपनवे देखे पड़ी। अरे मेरे जान, मैं तस्वीर में नहीं, मैं रियलिटी में तुम्हारे पास आ गई हूँ। अब सपनों में नहीं, मुझसे बात करो फेस टू फेस। ई का झटका लग गया, झटका। अरे ओरिजिनल में, आय, हकीकत में होई गया का? अरे गजब, आय, गजब होई गया रे। फुटैया हमसे बतियावत बाय। अरे लागत बाटे, हाँ, लागत बा हमार जिंदगी संवर गए। ए गाँव वालों, देखो मेरी महबूबा आ रही है, आ रही है। तुम लोग गाँव वालों देखते ही रह जाओगे, हाँ, देखते ही रह जाओगे। तेरे आने की जब खबर महके, तेरे आने की जब खबर महके, तेरी खुशबू से सारा घर महके। रात भर इधर उधर करवटें बदलता रहा, रात भर इधर उधर करवटें बदलता रहा, तेरे आने की जब खबर मिले, तेरे आने की जब खबर महके, मेरे खुशबू से सारा घर महके। अरे हमार डार्लिंग, जब से तू फुटैया बोले लागू ना, तब से हमार घर वाला, हमार जियर वाला कुल महके लाग, हाँ। बहुत खुशी होता, बहुत, हाँ। जिंदगी भर हम दोनों है, हाँ, तरसत रह गए तोरे बिना, हाँ। I love you जानू, I love you, हाँ। देखो भाई बहन, देखो, हाँ, देखो कल्लू भैया के मूर्ख बनाई दिया ना, हाँ, पगलाई के बा, हाँ, दिन दहाड़े पगलाई के बा, सटियाई के बा, हाँ, ये न बता देखो के पूछी, हाँ, ये न देखो तो के पूछी, अरे हमरे वाल के रहा एडवांस बनाई के, हाँ, तो लड़कियां एकदम लाइन लगाए रही हैं आगे पीछे, हाँ, ये सरऊ नहीं के, हाँ, बुढ़ौती में बियाह करे चला आइन, हाँ, मेहरारू फेरत आइन, बताओ हाल गजब होई गया, कल्लू भैया के बियाह होई तो संसार में कोनो लड़के रड़ुआ रही ना चाहिए, हाँ। ये जानेमन कुछ और बोलो, हाँ? अपने जियर का हाल चाल बोलो, हाँ? हम तुम्हें कैसन लागित बाटे, हाँ? बताओ। अरे हम तुम्हें बहुत खुश रखम, हाँ, तो हमरे जिंदगी में आई जाओ, हाँ, जिंदगी में आई जाओ। अरे स्वीटहार्ट, बहुत खूबसूरत लगते हो मुझको भी, बहुत। बस यही मेरी इच्छा और तमन्ना है कि मैं कब तस्वीर से निकल के और तुम्हारे सामने आ जाऊं, तुम्हें भी अपना बना लूं। बस यही अब मेरा सपना है कि तस्वीर से निकल के और मैं तुम्हारे बाहों में सिमट जाऊं, मेरी जान। ये तो के रोके बाटे, आय, तुरंत आओ, ये तो केउ हइयो नाहीं बा, जल्दी आओ, निकल के आओ फोटोइया से, अरे निकल के आओ हमार जानेमन। जरा तस्वीर से तू निकल के सामने आ मेरी महबूबा, जरा तस्वीर से तू निकल के सामने आ मेरी महबूबा। आओ हमार जान स्वीटहार्ट, आओ, आओ बहरे आओ, निकल आओ। मेरे दिल जानी मेरे माही मेरे ढोलवा, कोई सुन लेगा जरा धीरे धीरे बोलना। इश्क किया है यारा, चोरी नहीं की है, तेरे संग यारा जोरा जोरी नहीं की है। इश्क पा लिया है तेरा इंतजार करके, इंतजार करके, इंतजार करके, दिल लगा लिया है, दिल लगा लिया है मैंने तुमसे मोहब्बत करके, मोहब्बत करके। देखो भैया लोग, देखो, कल्लू भैया खूब बढ़िया मुख बनाई बा ना। अरे ना, हकीकत, हकीकत जब आई पता ना, तो इनके ससुर के हार्ट अटैक है, ये बताओ हाल। जब ये जौन है बुढ़ौती में इनके मेहरारू हेरत ही ना, बुढ़ौती मेहरारू हेरत ही, भला कल्लू भैया वाल के अगर बुढ़ौती मेहरारू मिल जाए तो बताओ गाँव जवार के कौनो लड़के रड़ुआ रह जइहैं? क्यों नहीं रह पइहैं? अरे हमरे वाली स्टैंडर्ड मनइन के अगर केउ पूछे, तो समझ में बात आवत है, हजारों लड़कियां लाइन लगी हैं। बताओ कल्लू बाई के, एनहू मेहरारू सपना देखत ही, रह जइहैं जिंदगी भर घचनवर रे। लेकिन हमें का करे के मजा ले लियो, तोरे लोग कहूँ जाए ना भैया, और जे जे सब्सक्राइब ना कियो हमार चैनल के तो सब्सक्राइब कर डारो, हाँ, तब्बे कल्लू भैया के करामात देखे के मिली, हाँ, और हम तुम्हें दिखाए कल्लू भैया के एक एक करामात, हाँ, देखो मेहरारू के पीछे क्या बेगाना भा है, क्या पगलान बाटी। ऐसा है स्वीटहार्ट ना, तुम्हारा प्यार हम मानेंगे नहीं, मानेंगे नहीं, हाँ। ऐसा ना बोलो हमार जानेमन, हाँ, काव करी हम ऐसन कि तू हमार प्यार एक्सेप्ट कर लेबू, हाँ, हाँ, मान लेबू, बताई दो हमें, हाँ, अरे जल्दी बताई दो हमें। ऐसन है ना, ऐसन है करेजा कि यही अपने मुरवाड़ी बिना देखई, अब बिना देखई तू 10,000 रुपया धई लियो, हैं, देखी प्यार साबित कर सकत हो कि नाई, हैं? ई सोचो कि तस्वीर से हम निकल के कैसे आइब लेब पैसा, तो अपने यही मूड़े के तरफ 10,000 रुपया धई दियो, तब हम तहार प्यार मानब, नाई तो नाई मानब। ये रानी, ऐसन बात नाई बा, हम तोहरे लिए कुछ साबित कर सकित है। पैसवा तो बाय नाई हमरे लगा, हाँ, हमें उठे के पड़ी और यहाँ वहाँ इंतजाम करे के पड़ी, ऐसन नाई हो सकत कि हम इंतजाम तोहरे लिए नाई कर सकित है। ये का दहिजरा पुते कुल करे है ना? ई का फोटो लइके बतुआत बा, एक मिला पिछवा से बोलत है। करिए दहिजरा पूत नहीं कई कलुआ, हाँ? ते का करे है रे नतिया के गाड़ा? ई फोटो से बतियात है। बड़की अम्मा, मूड खराब कर दू सारा, हाँ? चौपट कर दियो, हाँ? हमार जोन सपना रहा, उ हकीकत में होत रहा, हाँ? और तू हमें ले बीतियो। ये दहिजरा पूत नहीं कई, पहिले गड़िया टेढ़ करे है, सही से बैठ ले, पहिले बैठक सीख ले, चुतरवा टेढ़ कई के बैठा है ते, तब हमसे बतिया, पहिले बतिया लायक हो जाए, हाँ? मैं ते फोटो से बतियात है रे, फोटो रही है, वो बोलत रही है, हुआ देख, जोन बाटे चूतिया बनाए रहा तो का दहिजरा पुते नहीं कई, ते जान नहीं पावत रही। देख पिछवा देख, ढिलमुनवा बा कि नहीं, हाँ? वह लड़की बन के बोलत रहा है, दहिजरा पुत तुहरे एस बियाह चस्का रखा हुआ, तू बेइज्जती करवाए हो, नाक कटवाए के नतिया गाड़ते रख दिए हमरे सबका मिटाई के, एस बियाह सा होई गा है, कई साल का होई गा तोर बियाह नहीं, बुढ़ौती छाई ली से, हाँ, अभी न 35 साल के तो भए ते, हाँ? एम तो बुढ़ौती आई गा, आजकल मने 40-40 साल पे बियाह कैले थी, हाँ? या ना जग भाग के कैले बियाह, ये से फोटो में देख देख बतुआते तो का चाहे ये चूतिया बनाई दे। करिए सारे टुनमुनमा, ते हमें चूतिया बनाए है, एकर सजा तो तोका बहुत भुगते पड़ी, एका जान ले, हाँ? एका जान ले, ते कल्लू से टकराई गए, और कल्लू से जब पंगा लिया था ना, तेका कल्लू भाई नंगा कह देथिन। अब सारा वो तुम्हें हम बताई थे, तुम्हें हम सीख सिखाई थे कि कल्लू बाबू का तू चूतिया बनाए हो, चूतिया बनाए दिए हो, और हम लागत रहा कि हम जानी ना पाए। अरे रुको सारा वो नहीं के, तुम्हें हम दिखाई थे। अरे नाई भैवा, ते काहे गुस्साए के कल्लू भैवा? अरे दोस्ताना में इतना हंसी मजाक चलत है, हाँ? अरे तो हंसी मजाक करत रहे ना, अब तू ही हो कि तू हकीकत समझ लियो, तू बूझी नहीं पायो। दहिजरे पूत तुम्हें ऐसे सब चूतिया बनाई, तू वही लायक हो, यही नाते सब चूतिया बनाई निकल जाते। एमे ढिलमुनवा गलती नाई बा, ये तोहार गलती बाटे, तू बेचैन भय हो ना, यही नाते तुम्हें सब चूतिया बनाए के जाई। ढिलमुनवा, तो आज के बाद ते शकल ना दिखाए हमें, ते हमरे साथे सारे विश्वासघात किहे है। हाँ, आज तक यह मेर हमरे साथे केउ हंसी मजाक नाई केरा, जोन ते हंसी मजाक किहे है। हमरे दिल पे बहुत ज्यादा ठेस लाग, काहे से कि हमरे मेहरारू से संबंधित ही बात रहा, और ते हमरे दिल पे जोन है, समझ में छुरा भोंके है। भैया, भैया, माफ कर दो भैया। हाँ, अरे, बस गलती नहीं हो रहा, दोस्ताना में हंसी मजाक कर लिहन भैया। हाँ, तुम्हें मेहरारू जानत है कि बहुत पसंद बाटे। हाँ, तो तू फोटो लेके जोन है गावत रहो। हाँ, तो ई नाते जोन है हमें तनका जोन हम हंसी मजाक कर ली भैया से अपने। और कोनो बात नहीं रहा, कोनो तोहार दिल दुखावे को कोनो हमार विषय नहीं रहा कल्लू भैया। आई ज्यादा ना तू कहीं बतियाओ, इहो कोनो मजाक करे चीज हुआ का? हाँ, ई मजाक करे चीज हुआ? ऐसे मजाक कही जाले? अरे मजाक के कोनो जोन है, वो होता पैमाना होता है, ये में थोड़ा मजाक कही जाता कि जोन है केहू के दिल में छुरा भोंक दियो। भाई बहन देखो, हाँ, यह दुनिया में जौन है, हाँ, ये बहुते बहुते रंग के मनई पड़ा ही ना, केहू केहू से के देख सुझात नाई, हाँ, केहू के केहू हित चाहबे नाई करत है, ई संसार कामे लायक नाई बाटे, हाँ। भाई बहन, जौन हमरे साथे हादसा होई गया ना, उ भगवान ना करे कि केहू के साथे हादसा होए, हाँ। यस दोस्त ना रहे तब भी ठीक है, हाँ। कोनो जरूरत नहीं है दोस्त से कि यह तरीके से यह भद्दा मजाक कइ जात है और केहू के दिल से खेल जात है, हाँ। ये दुनिया संसार बहुत काला है, ये दुनिया में रहे लायक है ये नहीं है, हाँ। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। सजनी, तुझको भुला दिया, वादा किया था हंसाने को, मुझको रुला दिया। जा सजनी, तुझको भुला दिया। भाई बहन, जे हमार चैनल सब्सक्राइब ना किए हुई, जे जरूर सब्सक्राइब कीरी, हाँ, और कैसन वीडियो लाग, हाँ, आप लोग हमरे निहायत गलती ना कियो, हाँ, सोच समझ के दोस्ती यारी किया करो भाई बहन, हाँ, और जैसन वीडियो लाग होई, कुछ आपके सीख मिला होई हमरे वीडियो से, तो जरूर कमेंट किहो भाई बहन, और लाइक करब तो बिल्कुल ना भुलाओ, और सब्सक्राइब कर देबो तो जान लो सोने सुहागा हो जाई। हाँ, हाँ भाई बहन, सब्सक्राइब करब तो बिल्कुल ना भुलाओ भाई बहन। हाँ।